हाँ, बैठाए रहो, बैठाए रहो ललका दीदी, जल्दी जल्दी, जल्दी जल्दी बैठाओ, बैठाओ जल्दी जल्दी, ताकि खतम होइ जाए ना तो बस सझवा कहिया हम लोग पकौड़िया बनावा जाए, और पकौड़िया बनाए बनाए खावा जाए, ठीक है? जल्दी जल्दी ताकि बैठाओ। अब बनवारी भैया तुहू बैठाओ जल्दी जल्दी। अरे दखिनहा नाहीं देखात ही बाबू, ललका जीजी जल्दी जल्दी बैठाओ, बनवारी भैया तुहू जल्दी जल्दी बैठाओ, का करत हो? अरे हाँ जीजी, बैठाई थे, बैठाई थे ना तो पकौड़िया जल्दी जल्दी हमरे खावा जाए। अब पकौड़िया कौनी चीज के बनइबो जीजी? अरे पकौड़ी चाहे जितके बना लिया जाए, प्याजी पकौड़ी बना लिया जाए, या तो उनके दखिनहा के ही नरदहवा के बगलिया वो लाग है, का नाम है, अरे कौन पाता कही जाता है बाबू, अरे जौन सोहिनवा बरिया बनाई जाता है, सोहिनवा वाला, ओकर पता नमो नहीं याद आवत है, का इन कौन पाता हो, वही के बनावा जे, है ना? तो वही के पकौड़िया बड़ा नीक लागत है बहिनी। अरे दादा, ओकर पकौड़िया जब खाई थनी, अरे तो मना हमार गुदगुद होइ जात है। अरे ना खाओ, ओकर पकौड़ी खा भी, कहीं तुम स्वर्ग के यात्रा करे बराबर है। अब भैया लोग, बहिनी लोग, आप लोग कहे कैसा लागत है? सोहिनवा जौन कही जात है, वो हमें नमो ना याद आवत है, बोला ना नमी। काई कौन पाता, अरुई पाता के कही, हाँ, अरुई पाता तो कही जात है शायद। अरे बड़ा बढ़िया लागत है ओकर सोहिना। हाँ, तोहरो बतिया सही है जीजी, जल्दी जल्दी बैठाओ, तब खतम हुई, जब पकौड़ी उकौड़ी बनाओ जी घर आ जाए के, ओकरे बाद फिर पकौड़िया देके दाब के खावा जाए, पेटवा भर के खावा जाए, ताकि जितना मेहनतिया करत हो पूरा एकदम निकल जाए, थोड़ा थकान एकदम निकल आवा है कि नहीं जीजी? तब और का बहनी, अरे मने जितना को करत हो, उतना ना खाओ तब का चलिए, जब पेटवा जब तक भरे ना तब तक ना मुँह करो, जब तक ऐसा ना है कि अब ना खाए पीबे, पूरा एकदम से अब पलटी हो जाए, तब रुका जाए, ना ललका जीजी, तब नहीं तो ये इतना कुल करी था करे कौन फायदा है जब तक खाओ ना, है कि ना भैया लोग? सही कहत हो जीजी, मोटका जीजी, तू सही कहत हो। नहीं तो जब तक करो तो खाओ, है कि नहीं? करो तो खाओ, ना करो तब काओ खाओ। हमरे कही थन तो हमरे भर पेट खाब, केहू कहे काहे पीरा है, है कि नहीं मोटका जीजी? तब और को है कि नहीं बहनी भैया लोग, जब करो तो खाओ, है कि नहीं? पेट भर के खाओ, एकदम अतिया दुरुस्त हो जाए, ताकि फिर मांगे ना पड़े, है कि नहीं? ई नहीं कि तुम्हें चीखो, एक तो मेहनत करो तो चीखो, तो ये कौनो नहीं होता है कि नहीं बनवारी भैया? ई दखिनहिया नहीं देखाती भतार काटी हो, दहिजरा पूती पता नहीं कहाँ रह गई। दखिनहियो तू, तब इन्हें पकौड़े कमाई दिया जाए ना ललका जीजी, नहीं तो ये बहुत देर करे लागी है कि नहीं वो? अरे बाबू, तोरे दोनों मिलन के पेट नहीं हौदा हुए, तब तो इतना मोटान है मोटकी, मोटकी, तब तो इतना मोटान है, पेट भरी के देखे लीलत है ना, एकदम गैंडा घती, एकदम पूरा पेट भरी जात है, तब तो इतना मोटाई गए है। जा मोटा काओ, तू जब इतना लीलत हो, तब काहे ना दखिनहिया हुई अपने घर जाके बुलाओ, हमें का करे का? दखिनहिया तो छोड़ो, तू हमें कैसे कहो मोटकी, कैसे कहो तू? तोहर इतना हिम्मत, दहिजरा पुताऊ, तू इतना हिम्मत तोहर कि हमें मोटका कहत हो, मने तोहर कमाई खाई था का, मेहनत के खाई था, है कि ना बहनी भैया लोग? मेहनत के खाई था तो काहे ना खाई, मेहनत के खाई था हम, हमार चाहे मोटका हमें काहे कहत हो, हम मोटका हमें काहे, कैसे कहो तू, कैसे कहो तू, मोटका हमें तो कैसे कह दियो, हम तोहर कमाई खाई था, मने हम अपना करी था तब खाई था, हम चाहे जब ना खाई, तो उसे कौन मतलब है, जब करी था हम खाई था, अब तू बनवारी भैया का जान लियो, हमसे बुरा होई नहीं कब, नहीं तो तू अपन आदत सुधार लियो का जान लियो। मोटा कहो, तू आहियो हमें सिखावत हो का? जरे तू इका जान लियो, तू मोट हियो ना, मोटे रहबो। अब तू भरी के एकदम हौदा घरिन से लीलत नहीं हो, पेटवा तार हौदा घरिन बनी जा है, एकदम लीलत हो वैसे, तू रह जाबो एकदम वैसे हाथी घतिन, गेंडा घतिन निकली, का जान लियो तू। बनवारी भैया, बहुत होइ गए तहार, बहुत होइ गए। अब भैया हम उठाए के लउआ फेंक देबो मुड़वा पे, और मार देबो, मुड़वा फेंक देबो उठाए के, ये लउआ फेंका मुड़वा पे, उठाए के फेंक देबो। बनवारी भैया तहार बहुत होइ गए, बहुत होइ गए। अब बोलियो ना हमें आज के बाद मोटकी, एका जान लियो, बोलियो ना आज के बाद, नहीं तो बहुत बुरा होइ जाए, एका जान लियो, बहुत बुरा होइ जाए बनवारी भैया, बहुत बुरा होइ जाए। अच्छा, अच्छा, नाई कहबे, नाई कहबे, शांत होइ जा, शांत होइ जा, अब नाई कहबे तोका मोटकी, नाई कहबे, अब चुप जा, तोका कुछ नहीं कहबे वैसन चीज, ठीक है? अब वो दखिनहिया बुलाओ, बुलाओ, कहाँ रे? ए दखिनहिया, दखिनहिया रे, ए दखिनहिया। ठीक है, ठीक है, आज के बाद कहो ना। और दखिनहिया बुलाओ, ए दखिनहिया, दखिनहिया रे, कहाँ मरी गए ते? कहाँ मरी गए दखिनहिया रे? ए भतार काटी, कहाँ रह गए दखिनहिया? हियाँ आओ जल्दी, हियाँ आओ। अरे आई था, आई था मोटका जीजी, ना परेशान हो, आई था, ना गरियाओ, ऐसे ना गरियाओ जीजी। हाँ, आई था, आई था, बस जल्दी आई गेन, आई गेन। अरे आओ दखिनहा, नहीं तो बहुत गरियावत है सभी, हलन कुल मार कैली नहीं, धई के मार कैली नहीं तो जल्दी आओ दखिनहा, बहनी जल्दी आओ, नहीं तो ये मोटका जीजी मार कैली है सबसे, ये मोटका कहे को जैसे। आओ जल्दी, जल्दी आओ, जल्दी आओ। बस, बस, आई गेन, आई गेन जीजी। आई गेन ललका जीजी, मोटकी जीजी। अब का कही हम? आई गेन, जल्दी आई गेन। आई गई तो हमरे मुड़ो पाई के बैठो, का करबो और आई के? बैठाए पावत ही, देखा ना है सब बैठावत है, और तू नहीं बैठाए पावत ही, यहाँ आई के खड़ी हो धई के। अरे गुस्सा ना मोटका जीजी, बैठाई था, लेकिन बनवारी भैया के तनी बेर कह दियो, अत्ते हो जाए, तब तो ही बीचो हमहू आई जाए, है कि नहीं? अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, बनवारी भैया अत्ते हो जाओ, हलंगिन हो जाओ, नहीं तो वो दिक्कत पड़ी है, हलंगिन हो जाए, दखिनहा कहीं हलंगिन आई जाए दियो। ठीक है बाबू, जाइत हन, तोरन का बकवास जौन है, बहुते ज्यादा होत जात है, हैं? नहीं तो जाइत है, ओते जाइत हन। हाँ, अब ठीक है बहनी भैया लोग, अब चलो बैठाओ जल्दी जल्दी, और पकौड़िया बनाओ, तू कहत रही हो ललका जीजी, मोटका जीजी, तू तो कहत रही हो, का भवा? अरे दखिनहिया तो का पकौड़ी परा है, बैठाओ का जल्दी जल्दी खत्म हो तब तो जाबे पकौड़िया बनावे, कि बिना खत्म हुए पकौड़िया बनाई लेबे, हैं? बोल अपने। अरे, अरे जीजी गुस्सा ना हो तो तोहरो बतिया सही है, ठीक है, ठीक है, जल्दी जल्दी बैठावा जात है, चलो पकौड़िया बनावा जाए। जल्दी जल्दी सिर्फ बैठावे कहे से नाहीं होई, जल्दी जल्दी बैठाओ तब्बे होई। चलो बैठाओ खटाखट बनवारी भैया, अब तो सिर्फ वैसे देखात हैं, बैठाए ना पाओ तो जल्दी जल्दी, है नहीं तो नहीं के। अब बहनी भैया लोग, आप लोगन के यहाँ का हुआ, बैठौरी शुरू भवा कि ना, ई बतावा जाए। आप लोग कमेंट करके जरूर बताओ, वीडियो को कहीं लाइक कर दो, चैनल लोग सब्सक्राइब कर दो, नीलू कार्टून चैनल कहिया नीचे वाला लाल लाल बटन जलत है, ओके दबाए करिया कर दो, आप लोग सब्सक्राइब कर दियो। यह देखो, यह देखो निशान आई गए है, कर दियो सब्सक्राइब आप लोग, ठीक है। नीचे वाला लाल लाल बटन जलत हुए है कि नहीं भैया लोग, बहनी लोग, आप लोग बैठौरी शुरू हुए है कि नहीं? और बहनी भैया लोग, आप लोग जरूर कह के कमेंट करके बताओ कि आप लोग शुरू भा कि नहीं। चलो सब्सक्राइब करो भैया लोग। बहनी भैया लोग काहे चैनल लोग सब सब्सक्राइब कर दिए, काहे कर दिए? मने बहुत बड़ी वो भाई हो। भैया लोग कहें जब देखे रही वीडियो तब तो सब्सक्राइब करी हैं कि भैया लोग आप लोग का वीडियो देखे कि नहीं, बताओ, आप लोग कमेंट करके बताओ। वीडियो अगर देखे को तुरंत सबसे पहले अगर पाए को, सबसे पहले तोहरे लगा आई, जैसे हमरे वीडियो अपलोड करबे, डलबे वीडियो, तैसे तोहरे लगा पहुंच जाई हमन के ई कुल बतिया वाला, हमन के काव काव होत है। अगले वीडियो में एक ठो गाना गइबे, मस्त गाना हम गइबे मर्दे, तोहरे लोग चिंता ना करे, चैनल लोग सब्सक्राइब करो तब्बे गइबे। लेकिन हाँ, एक जान लो भैया लोग। भैया लोग कहने वीडियो देखी, वीडियो तो जरूर देखा जाए, है कि ना भैया लोग? इन्हें चैनल सब्सक्राइब कर दो, है कि ना भैया लोग? अब तो हे बनवारी, तू ज्यादा बकर बकर ना करो, जल्दी जल्दी बैठाओ, खत्म हुए तब पकौड़िया खाए पैबो। अब पकौड़िया खत्म हो जाए ना तो सराय जाए, एकदम से ताजा ना रही। अब खत्म हो जाए तो का खाए पैबो? ठंडू ठंडू खाए पैबो तू। का हो मोटका जीजी, तू हूँ ज्यादा मजाक करत ही बनवारी भैया से ना, ऐसन मजाक उजाक करा करो, है नहीं तो झूठा ही कुल ऐसन बकवास ना करो मोटका जीजी, तू हूँ एकदम बनवारी भैया तो एकदम हो जात हुई है। अरे नाही, बनवारी भैया कहीं कोनो कुल नाहीं लागत हुई है कि नहीं? बनवारी भैया, आप कहीं तो कोनो लागत हुई, ऐसन परेशानी हुए तो बताई दियो मोटका जीजी, ऐसन नहीं बोली हैं और का है कि नहीं मोटका जीजी? तब और का, अगर कोनो परेशानी हुए तो बताई दिए, लेकिन अब ऐसन नहीं बोलबे, बस मुँह निकल गए रहा बहनी भैया लोग, आपो लोग कहीं ऐसे निकल जात है, मुँह के चमड़े के जबान तो हुए, मुँह से फिसल जात है, का कहिए। चमड़ का नाई जबान, उधर हौदा के जबान हुए, हौदा के, और तोहार फिसलत नाई है, एकदम फिसलत का कहिए, चलत है बक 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 बक, एकदम जैसे पिसना पीसे वाली नहीं मशीनिया हुई थी, वैसे एकदम बक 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 के चलत थी, सुर सुर सुर, खटखटाई दिया था एकदम मशीनिया, वैसे तोहर मुँह चलत है खट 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 खट, डेल खट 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 खट। देखो बनवारी भाई, बहुत बुरा हो जाए अब, बहुते बुरा हो जाए, ऐसा हमें ना बोला करो हमेशा। बहनी भैया लोग के सामने हमारी बेइज्जती हो जाता है कि नहीं हो जाता है? बहनी भैया लोग, इन्हें बनवारी भैया के आप लोग कमेंट करके इन्हें तो समझाई दियो कि ऐसा हमें ना बोला करे, ठीक है बहनी भैया लोग? ललका दखिनहा तोहरे लोग से देखत रह जाबो, कुछ समझाइबो इन्हें सबका। अरे अब रहाई दो, तोहरे लोग झगड़ा ना करो बाबू, बकवास। तोहरे लोग एकदम एकदम शांतिपूर्वक से नहीं बैठा पावत हो कि नहीं कि जल्दी जल्दी बैठाई, एको गाना वाना याद हो तो सुनाई डारो कि का करत हो एकदम सत्यार बैठ के आप लोग। ये नहीं देखो गाना सुनी है, जल्दी जल्दी बैठाई नहीं पावत ही, पकौड़िया नहीं खाए थे का? जल्दी जल्दी बैठाओगे पकौड़िया खाए को तो। अरे बैठाई थे, बैठाई थे जल्दी जल्दी। अब भैया लोग, बहनी लोग, इसे वीडियो अब एंड हुए जात है। चलो सब्सक्राइब कर दियो। ललका मोटका जिज्जी कुछ कहा चाहती है, ललका जिज्जी कुछ कहा चाहती है। अब दखिनहो कुछ कही है, सब सुन लियो उनका बात। ये सब का कहे लायक ही। तो बहनी भैया लोग, हम ये कहना चाहते कि आप लोग चैनल सब्सक्राइब कर दो और तब तक के लिए आप लोग अपन ख्याल रखियो और नीचे लाल लाल बटन जला तो सब्सक्राइब कर दो। तो मिले थे एक दूसरे वीडियो में, तब तक के लिए अपन ख्याल रखियो, तब तक के लिए नमस्ते, टाटा, बाय बाय।